अरे, बड़ी ठंडी है भैया। अरे, काव कही, अम्बे से हमरे ठंडी लागत है। देहिया मसुइया नाई है, नाते लागत है, तो पता नहीं काव। अरे, खनवा बनायो कि खाली हु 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 बैठ के करते हो, मारे ठंडी तहार जीव जात है। अब भतवा बन गए, अलुइया उबाल दिए ही, बस खाली निकोल उकोल के बाद भरता लगाई दी थे, ठीक है? काव कही भैया, एक दाई इनके बुखार भय, हमसे कहीं पानी गरमाए लाओ। बहुत बड़ी गलती, पहिला कदम जिंदगी के हमार वहीं गलत उठी गए। गयन किचन मा, चूल्ह जलायन और पानी गरमाए लायन। सुबेरे कहीं तनी एक कुल्ला चाहो बनाए देते हो, चाहो बनाए लायन। डॉक्टर एक जने आए, कहिन खिचड़ी खियाए दियो ना, कहिन खिचड़ियो बनाए दियो। हम कहन अच्छा खिचड़ियो बनाए लाई थे। तब से भैया आज के दिन कुल खाना हमें बनावे पड़त है, जानो। बनावे के दाई इनके बहुत जीव डरात है। का करी, थोड़ी देर बनाई थे, फिर तापी थे, फिर बनाई, अब का करी। तो कहे के मतलब ई है ना, आप समझी गए होबो हम काव कही। किचन मा घुस्यो भैया जे तो बहुत संभाल के घुस्यो। घुसब आसान है, किचन से निकरब बड़ा मुश्किल है मर्दे के लिए। तो बहुत संभाल के भैया, सोच समझ के घुस्यो। तेरा राम जी करेंगे बेड़ा पार, उदासी मन काहे को करे, काहे को करे, काहे को करे निरहू, राम जी करेंगे बेड़ा पार, उदासी मन काहे को करे। अब तो तोहरे ऊपर हमार देह सुलुक गए, एक बात तो जान लियो। अबहीं तो कुछ बनायो नहीं, राम जी से बेड़ा पार करावत हो नहीं। सारा लकड़ी तू बहिरे फूंके दियत बाटे हो, तपनी तोरे तपन शुरू भा है। आई गयो राम जी, हमार राम जी तो तू ही हो, तू ही बेड़ा पार करो तो दिन बेड़ा पार हुआ था, नहीं दिन नाई पार हुए होता है। यही से तोहरे ऊपर गुस्सवा लागत है, जाने कि नाही? हो आलू धरे बाटे, भाई चुरवइबे नाही करेव, भात वो खुल्ले धरे हो, यही में तू खाना बनात हो, सारा लकड़ी फूंके दियत बाटे हो। एक एक लकड़ी हम बीन बीन लइके आइत है, हो परा है हियंगा वका हम चीढ़ायन ना। हियंगा चीढ़ारे रह्यू, जैसे अपने चीरे रह्यू। हाँ, तुहूँ अब वह कही तो कन्हैया कहिहैं कि हमरे चीढ़ारी। तब से वह आज तक हेंगा के पता नाहीं लगाए पाए। रोज पता लगावत हैं कि हमारी हेंगा कहाँ गए, कहाँ गए। और नाहीं जानते कि चूल्ही में चला गए। आज महीना भर एक दिन वराई गए, खाना बनावत हो तू। दाल भात भरता भात, दाल भात भरता भात, एकरे अलावा और कुछ न बनाए होई। और कि तो काली कलूटी चाय बनाए होई, जानियो। अब ऐसा है भाई, हमरे लिए है आसान है। अगर हम रोटिया बनाई तो अच्छा नहीं लागी। जवन चूड़ी के धोन में हियाँ मजा है, आटा गूथे हो खाए, उ हमरे हाथे से गूथे यार मजे नहीं आई। अरे बड़के बप्पा, तू तो दहकाए हो पकड़ के। ये बड़के बप्पा, इनमें से चार ठो आलू भूज दियो। आई गयो तू, आई गयो सरऊ, तू चोभिया कलुया लाए रहो उनके मा से, भगेलू मा से, एको ठू हमें दियो रहा, पूरा एक मौना चोभुआ आयो रहा, तने कह रहा, कहो ना, कहो ना, कहन कहूँ नहीं दियो, एको आलू हमें नहीं, तू सरऊ रिस ना हमरे लगवाओ। जाओ बड़के बप्पा, चोरियो में हिस्सा मांगत हो तुम। बानर यस, ये कुल सिखइबो लड़कियन कहिया जानियो। अरे, ये का हम सिखाई थे, सारे पेटवे सीखे पैदा भया है, आय? ई बहुत कुछ जानत है, बहुत कुछ जानत है, अभी ऐसे सीखो, ऐसे सीखो जिंदगी महिया। अरे बड़की अम्मा, तू नहीं गई सगवा खूंटे? के गा है रे साग खूंटे, के गा है? कहाँ साग तैयार है? अरे बड़की अम्मा, जान नहीं पायो, हमरे मम्मी और ललका काकी और पुरबहा और उतरहा सब लोग गई हैं भुरकी काका महिया ई साग खोटे। भुरकी बाबा के भी चना जानो बोए हैं, तो वनहिन सब गई हैं खोटे। अब यह देखो इनके सबका, हम्मे नाई बताइन, इनके सब अपना चली गई खोटे। और हम जो कहूँ जाई थे, तब दोनों जनी बड़े नक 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 करी हैं कि वो तो हम्मे बोलइबे नाई किही। अब हमहू चली जाबे, इनके सबका नाई बोलाइब। हाँ यार, जाओ तू खोट लो तू, संझक बनी साग भात बढ़िया से, अब मजा आई जाई खाए महिया। अरे बड़की अम्मा, चना के साग चौरे के आटा में घोट के बनाओ, इतना नीक लागत है कि काव कही। हाँ रे कलुआ, बताए तो हमहू बहुत नीक लागत है चना के साग, लहसुन मरचा से तड़का दई के छौंक दियो उबाले के बाद, और वह चौरे के आटा डाल डाल अच्छे घोंट दियो, और घोंट के ओका निकाल लियो फ्राई कई के, ठीक है, बहुत नीक लागत है हमें खाए महिया। लेकिन बड़की अम्मा एक बात है। कवन बात रे? बड़की अम्मा, हमरे भूख बहुत तेज से लाग है, भरतवा लगाए के हम भरता भात दे दो, खाई ली तब जाए, चला जाए। हाँ यार, लगाई दे तू भरतवा, उबाले धरे है, हमहू खाली भुखिया लाग गा है, और हमहूँ कल्लू कहूँ जाइत फिर देखित। नमक मिर्चा पीसे हो कि नाहीं पीसे हो? नमक मरचा तो बहुत पीसे है, ई बात थोड़े है कम, बस आज नाहीं पीसे है। अरे तू जिंदगी भर पता नहीं कान काव कान काव किहे, वोसे हमसे नाहीं मतलब है। ई बताओ आज पीसे हो कि नाहीं पीसे हो? आज नाहीं पीसे है, सोचत रहन अब जाइत है तो केहू में से धनिया वनिया उखाड़ के लाइब तो पीसब। हाँ बड़के बप्पा, घुरचाहे बाबा के धनिया तैयार है मशीन वाले खेतों, हम देखे है। तै तो सारे सबके खेते के पता राखे थी कि केकरे में साग तैयार होइ, केकरे में धनिया तैयार होइ, केकरे में गुदरी तैयार होइ गए। अरे बड़के बप्पा, एतनै नाहीं, के अबकी गन्ना के बीचे बम्मू गन्ना बोए हो जानी थे। के बोए रे? हो हो, लफेरू बाबा बोए है, एकदम गन्नवा के बीचों बीच गन्नवा में बोए है। अरे सरऊ, लथेरू बाबा में जायउ ना, नहीं लथियर लथियर मारत हैं, तब्बे नाम उनका लथेरू परा है। अच्छा हे, बतकही तनी बाद में किहो। अलुइया मीजो, भरता लगाओ, हम आइत है पट्ट सेती गोड़ हाथ धोए खाना खाइत है। चल ले कलुआ, बैठ के आलू निकोल, भरता लगाई। अरे बड़के बप्पा, हमरे सूसू बड़ी तेज लाग है, हम आइत है कई के। देखो भैया, मोटका बाहर खिसक ली, कलुआ सार बाहर खिसक ली। सब सोचत हैं कुल कइ ली तब हमें बस खाली खाई के रहा है, हमहूँ बैठा तापब, जब हमरे भुखाई तब आपन कइ लेबै हम अपना भरे।